का माई? का होइ गया? तबीयत ठीक ठाक बा? तबीयत कम ठीक बा बेटवा, ई है बुखरवा छोड़त ना, दवाई बहुत का छोड़े, तोहार जाँच केतना दाई कराई थी, टाइफाइड निकलत है। और दवाई खाबू फिर तोहरे काबू आराम ना करता, ऐसी बड़ी ये लोकल दवाई ठीक है। हाँ, तो लोकल दवाई तो आज ले आवे के बाटे है, जाबा शहर ना? जा तो ले आओ माई, दवाई वही खात हो, काते सीधा तोहार ना हो बहुत बढ़िया। अच्छी बतावा। हाँ। दिन बेटवे कुल आए हैं भैया तोहार पर से। हाँ। कुछ देत होते तो हैं। का देत हो, कहे दे, कुछ देबे ना किए। मांगता ना है। हाँ माई, सुन, हमरे याद आई है। हाँ। आज हम अपने काने सुने रहे। हाँ। वो सब बतियात रहे ने, चाहे जितना माई बीमार हो जाए, पैसा न दे जाए घरे। ऐसे कहे रहे हैं? और सुना पहले, कितना देर कहा था जानत हो? हाँ। कहा थे कि जेकरे ओर हैं, वही खाए, वही करें, वही दवाई करावें, ई कौन पद हौ? एका मतलब तू जे बाहरे कमात बा? अरे भैया, सबके हम इतना बड़ा बड़ा कह दिए, सेवा सत्कार करके मीत दवाई किया, पैसा हमें ना दें दवाई करे के। हमें लागत हम ये सब ई ब्राह्मण है ना, कैसे जमीन मारे। हम खा जाए, कुल हम जमीन दे बांट, दो जने ने अपन जमीन बेचे चक्कर पड़ा है। एको न बेची हम। हम तो, और तू कहा तो हमारे बेटवा पर एक जन तू बहुत मानत हो, कहा तो भैया खूब मानी थे उनकी जौन हो। अब तू विश्वास करा माई, तुम्हें कुछ ना मानते। जिन माने बेटवा, बाकी वो खेतवा बेच न पाई हम। तो अच्छा विश्वास बा? केथा के विश्वास है? जैसे तुम्हें लागत है, हमार जो भतीजे बोलते तुम्हें विश्वास बा ने? तो सबे कहे वही है। हाँ। विश्वास हमें नाई बेटा, नाई पति काम करे, एक प्लान बनावत है तू, सुन ले। हाँ। तू बीमार हो, नाटक करे, ने? नाटक करी, हाँ। ओइसो बीमार हो, नाटक मतलब ही, तू बाद में जान जाबू, तोहार पतोह कैसन है, बेटवा कैसन नालायक कुल है। अरे भाई, हमें लगा कुल गए नोट वोट है। कौनो बात नहीं बे, अब तू दे दिया, तब तो तबीयत ना ठीक, वैसे सब आई है, कल कुछ देर बाद में, जब सब अच्छा, हम सो जाई है। हाँ, हम तो एक दवाई दी जा रही थी। नहीं, दवाई दी ना, हम ऐसे सो जावई है। चल, अच्छा, ठीक बा। हाँ। चल, बाकी चल। हमें लगा ना, हाँ। ज्यादा हंसा उसा जिन तो। हंसा नहीं, लेकिन हंसबा तो हमरे हंसी छूट जाए है। चलो। अरे माई, का बताई, इतना अरे भैया, तुम गोड़वा बहुत पिरात बा। का करी माई, बस। अरे इतने ही सुनबे नहीं करती खाली। जा बेटवा, ना अच्छी बात है, तू हाँ, भाई, माई। तबीयत ना ठीक माई के। बेटवा, कुल गोड़वा हथवा पिरात है। ए, कुर्सी ले जा, कुर्सी ले भाई, तोड़बा खटियो का, तुम्हें कंगाली में आटा गीला करत है। अरे जा। खुदे, अरे माई, समझत ना है। जा। कादे बैठे, जहाँ जो सोई हो, देखी हो, कहाँ सोबू तो सोई हो। बैठे, बैठे। अरे बेटवा। का होत बा? अरे भैया, तू गोड़वा तो बहुत बहुत तबीयत माई खराब भाई, का बताई। दवाई तो हम मान ले कराई, जो कराई, लेकिन अब ज्यादा माई बीपी बढ़ गया था, कहते हैं, बहुत तगड़ा। माई की जान ले, देखभाल हरदम, मान ली घंटा बिताई, 1.5 घंटा ना, वैसे हरदम के लगे रहे, ज्यादा ठीक हो। कभी कभी माई बीपी बढ़ जाती ना, अरे 6-6 घंटा तक अनबोल हो जाते हैं। अरे भैया, का हमें तो लागत ना भैया। हाँ। माई रहती है डॉक्टर। चुप! बाबू के पगलाई है का? अरे भाई है, माई के बारे में ऐसे सोचत है। काहे जात था भैया तो? अरे माई जाए तो तुम्हें का बताई? यहाँ है। हाँ। लड़के, हाँ। 6 घंटा तक। मतलब ई बा, जब लेके माई लगे रहबा, तब बीचे बीचे में बीपी चेक करे के पड़े, मतलब ई। अच्छा। तब जैसे दवाई खिया देबा, मेंटेन रहे। मतलब जैसे कतौ चला गए, मान बढ़ के ना पता पाता। हमार मन नहीं कहत ना। हाँ। रतिया में कैसे रात जाग जाती ना। हाँ। चलो ले चले तो कतौ बेचो उसे दिखा चला दे। ठीक, दिखा दी है। लेकिन भैया माई चिंता जिन कर, सुबेरे लिया चल तोके। हम व्यवस्था करते ही, पैसा कौड़ी व्यवस्था हो जाए। अरे भैया, सवेरे लिया चलबा। माई अब व्यवस्था ना है पैसा के ना, समझा कर। अरे भैया। कहो भैया। हाँ। लिया चलते खत्म हो माई लागत है बीपी है। बीपी तो बीपी कम बा का? कम ऐसे ना पता चले, नाड़ी से। हम तो कहीं ग्लूकोज लिया के रखे रहे थे माई। कहा थे ने? हम बोला। बुढ़ापा हो गए हैं। माई हो, लेकिन यो ध्यान दे रहा है। माई तो हमारे विचार बा। डॉक्टर की दवाई दे दे। अगर रात जाग गए, यहाँ ले चल बेचो। तो बेटा वो छोटका सुनता हुआ, अगर तू बुढ़ा जाए, करे, आई है, सब बतावे। ये सही बात है। तो है, कैसे भाई उल्टा से सोच लेता माई के बारे में। माई हुआ अपन एका सोचा। लेकिन समस्या ये ना, तो पैसा तो कुछ देवे ना है, तू व्यवस्था दे। पैसा में 1 लाख रुपये लग गया है। माई कितना जमीन जायदाद बाटे, खेत बेच दिया जाए का, कर्ज कर जाए, लेकिन माई के इलाज होए। तू मनोबल बढ़ावे के चाहे, तू गिरावे तू। नहीं भैया, खेत बेच दिया जाए। देखा माई, तोहरे सब बारे में कितना सोच। खेत, माई अगर मर जाए वाले, लेकिन खेत न बेचे दे, का मतलब समझता है? तब तू सब उल्टा सोचत है। लेकिन जाए महतारी है वो। अब भाई हैं लड़के, भैया खेत में बेच दो। माई खेत न बेचाए, घबरा मत, हम सब व्यवस्था करते हैं माई। टेंशन जिला में दू जने सोचता है ना, उन लोग सब फोन लगाओ। ठीक है। कहाँ ले चलो माई के? बीएचयू ले चली। बीएचयू भैया। ले चलो भैया। बीएचयू वही खाली। चलता है, मेहमान बुला लिया। चल अब मान ले, आ जाएंगे। लोकल छाप दवाई दवाई दे। तो मर जाए, आई है तू, बताओ लोकल छाप। आजकल लोकल डॉक्टर भरोसा न कर जाए। हम देखे रहे फलाना सुई लगाए देना, पर माई खत्म हो गए तुरंत ही। तू बतावा था लोकल भरोसा नहीं करा करा है। उन्हें जान जाती जगह पैसा ना आए ना, तो उल्टा सीधा इंजेक्शन दे देते हैं। ना जाई, पहले डॉक्टर से एक आध खुराक दवाई ले आई। अब घर वाले सेहत देख के आई, माई देख तभी ना, भाई घर वाले मालूम ना है मरे के हो गए। ना मालूम बा। जाए भाई मेहरारू रचे कह दी जा माई देख के आओ, तभी ना ठीक बाटे। हाँ। और जाए डॉक्टर से एक आध खुराक दवाई ले आई, और तुम पैसे वैसे व्यवस्था कर ले। चल अच्छा जा तू सवाद ले, दवाई ले, तो हम जाके व्यवस्था करी। अब जाए पे परिवार बताए दिया कि माई देख हाल चाल ले ले, नहीं तो कहीं बताए ना, ऐसे चला गया। जा, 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 अच्छा तू कर ले। माई, हाँ भैया। हम जात है, दो खुराक दवाई लेके आवत है, और कुछ होए ना तो होए ना, खाए रात भर। अरे हम कहा थे ना, उनके ही चला जाओ, डॉक्टर प्रदीप मौर्य, बड़ेरी वाले। एकदम सही बात बोला भाई। होम्योपैथी दवाई थी, बहुत टाव दवाई दी थी बेचारे। का कर जाई, फोन कर दी। फोन इसके जा, जा भाई, जल्दी हो जाए, फोन कर बंद, उनके खाली अरे, हम जात ना आवत तब पता लग माई ही गबड़ाई है तब। तो फोनो कहा था। हाँ, ये जा, घर, जा, घर फोन, से कह दी फोन कहीं थोड़ा सा माई का तबीयत कम सही बा, थोड़ा जल्दी आए ना। ठीक बा, ठीक, हम जा। प्रदीप बहुत बढ़िया डॉक्टर हैं। ठीक बा, ठीक। हाँ, जा, ओकरे बाद सवाल दे, हम हो जाए माई, चिंता नहीं करे, भगवान कुल हैं, शिव बाबा ध्यान देही। हम जाते थोड़ा पैसा की व्यवस्था करी, समय ना दे, संध्या हो जाए ना। हाँ, चिंता जिनका माई हम है, कुछ नहीं होई, हम व्यवस्था करब की। अम्मा।